जात है दीदी। खुश रहा। पहुँच जाओ तो फोन करू। चला पहुँचाई। अच्छा, अब घरे से बाहर ना निकरबू का? चला पहुँचाई देवा, गड़िया हुआँ लेके खड़ा नहीं है, तो पानी बूड़ा तोहरे मोहरा थोड़ू गड़िया लेके आई है। चला। कहो माई। का बिटिया? हम जब से आई है भौजी, काहे मोहना लटका रहत है? अब हमसे कैसे पूछो? वहाँ बस जात है ये पूछे। अरे बाप रे, माई हमार अलगै चुरत है, ताव में चली गइन है। अब का पूछिहैं, झगड़ै करइहीं का घरे में? और जब से आई है ना भौजी, मुँह लटकाए रहती ना, हमें बड़ा तकलीफ होत है। चली देखी माई हमार काव कहत है भौजी से। बतावा, 4 दिन राखी और रहि गए। बूढ़ा अपने बिटिया के 5 दिन पहिले बोला ली ना, बिटिया राखी बांध के जाओ। और माँ माई कहिए से बुलाओ तो हमें ना जाए देत हई। आवे यार, पूछबई करम ना, हमहू जाबे अपने भैया के बोलाए, बस अपने बिटिया के बोलाए नहीं है। ए दुल्हन। का? कैसे तो बड़ा भाई मुँह निकाले हऊ है। मुँह ना निकाली? हाँ। हम कह रहे थे मुँह निकालो, हमार बिटिया आई बाटे, जब हमारे बिटिया देख के मुँह निकालो। काहे ना निकाली? ना है, चुप, आवाज बंद कर। जल्दी से खाना पीना बना, हमारे बिटिया के लिए अब मुँह जिन निकालो। आज बने देते अपने भैया के बोला जान नहीं है रे हम। अरे आवाज बंद करा तो हम मारे लगा। अब जा कर जल्दी से करा। हाँ, अपन ये तो अपने होती ने। बतावा, इनका बिटिया 4 दिन पहले ही आई है और जा हम कहा थे जाए समय ना जाए देते हैं। जाए दाम गरीब घरे खाई ना, हाथ उगाए गई ना, आजकल लातो उगई है, हम का कह सकी जितना गरीब है। जाए दे, चली। ए भौजी, काहे का भवा, कैसन माई संग इतना झगड़ा होत करत रहू तुम? कुछ नहीं। कौनो बात होय बतावा ना भौजी। सुना, जब से हम आई हई तब से देखत हई तू हमेशा मुँह लटकाए रहा तू, अच्छा नाई लागत भौजी ऐसे। कुछ तकलीफ बा का तोहई? नहीं। हमरे आइस तोहई तकलीफ बा का? तोहरे आइस तकलीफ ना ब्या। हम कहत हई जैसे अब 4 दिन और राखी रहि गो बाटे, तो सोचत हई हमहू नैहरे चली जाई, अम्मा नैहरे ना जाए देत हई। माई नैहरे तोहे ना जाए देता? नाही, का दिन हमरे बिटिया के पटियैती करत हई। अरे भौजी, तू एकर टेंशन जिन ला, अब्बे हम माई से बतियात हई, अउ अब्बे तू, अउ आजे तू नैहरे जाबू। अरे इहे त बहिनी बिटिया तीज के त्योहार है, हमरो घरे देखत हऊ केहू आवे देत है, लेकिन त्योहारे पे सब भेज देत है ना। माई फोने फोन करत ही, अउ माई कैसन करे जब तोहरो तो my phone करे वहीं आवे बिन ना। हाँ, माई तो रोजे करत हईन, पर अम्मा जाए ना देत हईन, तो हम का करी? अरे भौजी, तू टेंशन जिन ला, हम आई है ना, हम जय दिन रहा बनई खियाई, तुहू जाई के अपन जीव आन मान के अपने भैया के राखी बान्हि आवा। इहे कुल तो तीजी त्योहार के समय होत है बहिनी बिटिया बस के। हम आज चली जात है राखी बांध के, वही दिन राखी भी ना आओ। अरे नाई भौजी, जब तक हम रहा, हमरे 2 दिन जाए से पहले चली आओ, ओकरे बाद जा तुहू नैहर कइला। हम माई से बतियात है ना, टेंशन जिन ला भौजी तू। ठीक बा। तबे हम सोची भौजी के मोहना काहे निसारा बेतना। एन्ना देखत है ना, जब से माँ बिटिया है, तब से टपा टपा, टपा टपा मुँह बनावत है। ना चली जात है लुको लुको ना, और उससे परोसे सुन सुन, ए माँ, इतना बिगड़ी है। बिगड़ी क्या है ये? देखा थे जब से तू आए, तब से उनका इतना बड़ा मुँह निकला बाटे। सुन माई, हम गलती किए तोसी पूछ के कि भौजी हमें जब से आई उनकर मुँह निसरा बा। माई भौजी कौनो गलती ना आए बा। ई बतावा, तीज त्योहार है, रक्षाबंधन बा, तू फोन कइके हमरे ससुरे समय कहू और हमरे सासू से कहू, हमार सास ससुर आवे देहेन, उहो तो केहू बिटिया है माई, उहो जाए देना जाए अपने भाई एक राखी बान्हि आवे। अरे तो ओकर माई बाप कभो कहेन हमसे? अरे तोहसे नाई कहेन माई, डेरात होई, अब जान तू गरीब के बिटिया है बेचारी, एके भाई बाटे माई, ओका तू जाए माई, जाए दा भौजी के राखी बान्हि आवे, इहे तो त्योहार होत है रक्षाबंधन के भाई बहिनी के। ऐसा बिटिया, और तोहे बनाए के खियाए। अब 4 दिन की आज तू अपने हाथे बनाबू खाबू। अरे माई, तै पागल ओगल होइ गई है का? अब हमें बनावे खियावे के नाते भौजी तै राखी बान्हे न जाए देवे? कि ओकर न भाई एको आखर कहे, न भौजाई कहे, न तो महतारी बाप कहे। अरे माई, तू बुढ़ाई गऊ, तोहरे दिमाग नाई है। ई बतावा, रक्षाबंधन है ने, एमन बहिनी गर्ज होत है, बहिनी जाए भाई खुद राखी बान्हे, इही में पता चलत है भाई बहिनी, बहिन भाई कितना मानत ही। अरे अम्मा, पता का चला के इतना दिन बहुत माने हैं, अब का मानी है? हे माई, हम ना जाए, देखा हम आई है ना, हम चाहे तो परिवार एक रहे, झगड़ा पिचिर पचा होत ना, हमें गुस्सा लागत है। तू भौजी भेजा जाए राखी बान्हे, हम जब तक रहब, हम बनाई खियाई रहब, जब नैहर कैले भौजी तब आए। बतावा, 10 साल होके आए होई गए, और रक्षाबंधन बान्हे ना जाता है। माई, एमन देख तोरो गलती बाटे, जैसे तू अपने बिटिया के मानत हू ना, वो केहू बिटिया है। अरे तो हम बिटिया का हम खुदे मानित है। का मानत हू? कब से कर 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 करे हू, मानत हू बिटिया। हे भगवान। जा ओकर कह तैयार हो, ओकर साड़ी कपड़ा ना हो तो वो बतावा, हम चलते बेसाई देबै। जा, जा कर तैयार हो जा, जा। हम काहे कह दे? अब मलकिन तू हऊ, ओकर सास तू हऊ, हम हई? अरे तब तू बिटिया हऊ ना, जा, कहा ना है ना, सास में। हाँ, तो जाए, एक आखर तू कह देबू, खुशी अलगई रहे, ओकरे बाद जवन घटे बढ़े, ओके बिन हम बाई। जा कहा, उठा। अरे पेटिया म बा साड़ी, जा निकाल के दे। अरे तो ऐसे ही कोई मनमानी चली तो माई देख, तोरे बुद्धि तो बुद्धिया कहाँ चली जाते इतना? जा पहले भौजी के कह, उठ पहले, उठ माई। अरे, तू तो अब बेफालतू चली जाओ हमरे की यहाँ। हाँ। अब की आवाज से कहो। चल ठीक बा, ना आई, माई गुस्सा चढ़ गया बाबा। राखी बांधे आई तो भौजी जइहैं, भैया जइहैं, राखी बांधे आई हैं। अब आगे चल आओ जी, राखी बांधे बताए थे। हाँ माई, चल ना आई। महतारी के बात के बुरा ना माने के चाहे। अब इहे था देखा, तबे तो हम सोची हम कब से आई है भौजी मोहना काहे नहीं कह रहे बा। अब बहुत केहू के लड़की है बेचारी नैहरे जाए चाहत है। अब माई गई है, जाए कह दे, ओकरे बाद ना पैसा कौड़ी घटे बढ़े, हम बाई, हम देब, भगवान हमें केथौ कमी नाई देहे हैं। हे दुल्हन, दुल्हन। का है अम्मा? ऐसन करा ना, जा तैयार हो जा, साड़ी बात नाई तो है। हाँ, दीदी कह दी का? तू कुछ कहे रहू ना, तो हमें डांटत रही है। तो जा तू जल्दी से, और ना साड़ी हो तो हमरे पेटिया में बा दू तीन ठे, जो तोहे लायक हो तो ले लो। नहीं अम्मा, बा साड़ी। तो जा तैयार हो, हम छोड़वा लेते हैं। ठीक बात है। हाँ, जा। का माई, कहू? हाँ, कह दीजिए। का कहीं? गई तैयार होए। खुश होइ गई वहीं। खुश तो हाँ। देख माई, बिटिया पतोहू कभो अंतर जिन करा कर, जितना पतोहू मानत, जितना बिटिया के मानत है ना, उतना पतोहू के मानत, जिंदगी भर खुश रहबे। अब तोहार बुढ़ाई जोग आवत है, हमेशा से टाइट ना रहबू के बिगाड़ देत हूँ। अब हाँ, तोहार ना खोल ना, तू ना देबू। हाँ, तो हम सोचत ही भौजाई मार केहू बात है माई, अगर हमार सास से करती तो हम ना मोहनी करे रहे। हम तो नाई कभो गए राखी बांधे, तू सब नहीं फंसा। तोहार बीत बिताई गया बाबा, उतना ही गया, आपके जमाना में देखा। जा, ओकर पैसा सब जा त बटबे के, वो सब जल लाए पतोह पाए हो, तोहर तन सही सुन ले, दूसर हो गई ना, झोटिया दे पकड़ ले। अरे, अरे माई, अरे, अरे, अरे हो गई। आज तो है, बोलाबे नहीं करब कबो। अरे जा, जा, कौन बात नहीं। अरे तो कबो ना बोलाओ। इतना महतारी बिटिया में हो जात रहा था। चली भौजी तैयार कई दे। चली दीदी उदी का आशीर्वाद ले ली, ओकरे बाद जाई। अरे भौजी, अबे तो हम आवत रहे तोहे तैयार करे। हमहू तोहरे लगे आवत रहे। ये साड़ी पहन जाबू का? का भा? अच्छा तो बा। हाँ, नहीं तो बा, कहियो, अबे जल्दी निकालू का पहले बिना? हाँ, अबे जब तू ना रहे, 2 दिन पहले निकाल रहे। तो साड़िया कवन कवन ले, कई ले आऊ? दो ले आई। हमार वाली ले ले तू, हम निक निक बनारसी वाली साड़ी लेके आई है। अरे, की गर्मी में पहिने। हाँ, जा, चल, जा भौजी, माई के बात के बुरा ना माना करा। जान तू, माई बुढ़ाई गई बा, जौन कहा करे ना, ओकर बात एक काने सुना करे, एक काने निकाल दे ओकरा। उ तो अबहीं तू हमसे न कहे हो, तो हम तोहरे मन के बतियो न जान पाई। और जा, अच्छे से राखी बांध लू। अबहीं हम रहबई, हमरे घरे वाले फोन करे रहन ना, कहा जीजा फोन करे रहन कि गई हो, एक दुई हफ्ता रही ले, तो एक हफ्ता तू नैहरे रही लू, एक हफ्ता आऊ हमरे संगे रही लू, ओकरे बाद तब हम जाओ। अबे लड़कियन छुट्टी चलत हमरे। अच्छा। हाँ, ठीक भौजी, चल जा माई से मिल ला, माई देखा का कहा है। अबे हमसे लड़ाई होई माई से। हमसे मतलब मिलाए दो और अपना झगड़ा कर लू। अरे हमसे हो जाए, चले, हम तो सोची तू सास पतोह मिल कर रहा, बस इसी ज्यादा हमें का चाहे। चला। यहीं खड़ी रहा रच के, माई से तनिका और मजा ले ले। ठीक भैया। ए माई। अब का आई हो? ए माई, सरप्राइज। कथा का? सरप्राइज माई। अच्छा। ना भौजी रेडी हो गई। हाँ, अम्मा। जैसे आज तू पतोह देख के मुस्कियाउनु ना, ऐसे हमेशा देख के खुश रहा करा। खुश तो रहबे के है, लेकिन नैहरो जाए में हमें तकलीफ होता। पतोह का आशीर्वाद दा, पतोह जाई, अपन खुशी खुशी जाई नैहरे। ये संडिल ना पहिरे है का? के संडिल पहिन जाता? किच्चा में, हाँ, वो था स्लीपर होगा, वही पहिन लूँ। अच्छा, जा। जा था दीदी। खुश रहा। पहुँच जाओ तो फोन करू। चला पहुँचाए। अच्छा, अब घरे से बाहर ना निकलबू का? चला पहुँचाए दो, गाड़िया वहीं ले खड़ा नहीं है, तो पानी बूड़ा तोहरे मोहरा थोड़ू गाड़िया लेके आई हैं। चला। फोन करू। हाँ। चला। हाँ, और का? अच्छा, आज हम ना कब मरबा करा, तो आप फोन कर। पतोह पर से देखा। चला। सास पतोह के मिलाए दे तो ध्यान नाहीं हटता। भगवान ऐसे सास पतोह की जोड़ी मिला रहा है। ऐसे ही भैया सब जने सास पतोह से मिल के रहा जा, लेकिन आजकल के ननद जवन है चाहिए कि माई बिटिया में झगड़ा कराई के हमही नैहरे में राज करी। उ ननद कौनो काम के नाई होती। ननद ऐसन रहे चाहे धाकड़ कि मतलब बिटिया माई में थोड़ा हो जाए चले, लेकिन सास पतोह मिल के रहे से, उनके संगे जिंदगी बितावे के बाटे। कम से कम जब तक सास जीही तब तक पतोह सेवा त करे अच्छा से। जब एकता रहे तबे, और जब केहू एहर ऐसे करे ओहर ऐसे करे त घरे में एकता कहाँ से बने? चला।